पंचायत में जान ला, पंचायत के नियम के उल्लंघन जिन करा, बता देता ही। हाँ, तो उनका पीटबे, हम और पीट देबे भाई। तू का पीट दिया? का करबे? का करबे? का करबे? का करबे? अरे, को एक कोटेदार कहाँ? रुआ, तोका बतावत ही हम। ई बताओ, तू केकरे साथे जाबू? सही सही बताओ बस। कोटेदार के साथ ही जा। जल्दी भागियो, नहीं तो केहू देख ले, लफड़ा होइ जाए, समझो, धीरे धीरे चलती है। आवत तो ही, हना ला पहले बैगिया पकड़ा है का? हम जिंदगी भर तहार बोझा उठावे ठेका लेनी, समझू, तोरे बैगी के नहीं। तो ये पहले बता देउ तो हम बैग वैग लेके अउबे ना करी, चली तुरंत शॉपिंग करी हम। लावा दे, चला जल्दी जल्दी। का हो कोटेदार, कहाँ एमा मेहररुआ लिया जाता? अरे तुहिन से पूछत ही। यार भाई, जात रहे टीका लगवावे। टीका लगवा, हम ना आई टीका लगवावे बिना। तोरे पास कहाँ टाइमिया रहत है? बताओ हमका एको दाएं। ए, कहा तो रही, तोसे कहा थी, तू सुनबे ना करते हैं। अरे यार, हम सब सुनित, आओ तू, तुहे राशन बांटा, ठीक है, गाँव भर के मेहरारू टीका जिन लगवावे ठेका ले लिया। अरे, तो का भा लगवा देते ही यार। अरे यार, जब हम आए तो कहा तू जाबे लगवावे? तू बैग अपन पकड़ा, बैग वैग लेके जाते हैं टीका लगवावे। निकल लगा लखा था। कहो निरहू। जी प्रधान। अपने मौजा में कै खड़ंजा पास भा है? 13 ठी। 13 ठी। ये काम करा, एमा से तीन ठी बनवा ले, 10 ठौरे पैसा वैसे निकलवा ले। ये काम तो हमसे न होए प्रधान जी, साफ साफ बता देते ही। अरे काहे के ना होए हो? सारा झोल झाल हम करी थे, फालतू खात है, पाप हमका भोगे क होए ऊपर जात तो। अरे पाप काहे भोगबे यार, ऊपर के तू देखा था, पहले नीचे के देखा, बाल बच्चा जियावे का है तो काम करे के पड़े उल्टा सीधा। हाथ करे का तो हमको कुछ चाही। अरे ले लो यार 10%। 10% ना, हमका और चाहे, नहीं तो हम करबे न करबा गुआ। अरे तू ना करबे तो का यार, हम आपे पीए रखे के तभी ना रखे है। हाँ, तो हम पोल खोल देब। अरे पोल ना खोला ना, पलटू प्रधान पलटी नहीं जाइए। हाँ, तो कोनो दिक्कत ना है, हमको चाही बढ़ावा, 15 करा। चला 15 ना तोका 20% देब। ठीक है। एक फोटो भेजा गा है? हाँ प्रधान जी। अच्छा, कुल मिलाए के 8 फीट के खड़ंजा होए के चाही। हाँ। तो 8 फीट मान के चला, एक खंभा से खूंटा पार आई जाला। खूंटा पार। चला ठीक है। का भैया प्रधान? का हो पोलाई? कावा देखत है, हियाँ से खूंटा तक का? अरे देखत ही है यार, खड़ंजा पास भा है ना। हाँ, तो हेत में और बढ़ा ले तनी के। अरे पोलई, तू तो यार दिल के बहुत जान ले, अमीर है यार। कि गिट्टी बिछाए के रोड वाला बने, मतलब गिट्टी वाला रोड। पूरा राजा है कि अमीर के बात छोड़ा। और तू बतावा, हाईवे का करे बिछाउबे है तू? अरे हाईवे ना, हाँ। खड़ंजा बिछवाओ। वह खड़ंजवा का करे बिछाउबे है? हम ना बिछवा देब अपने दुआरे। वो काहे कहो? अरे यार प्रधान भैया, आज बिछवाए था खड़ंजा तू। हाँ। ओकरे बाद पूरा गाँव गाँव जाए ही कहीं। हाँ, तो का दिक्कत यह है? अरे लड़ाई झगड़ा होत है। सही तो रहे। नहीं, नहीं। तोरे घरे के रौनक बढ़ी रहे। रौनक हमसे ना मतलब है, खड़ंजा न बिछे। का हो निरहू? हाँ प्रधान जी। आजकल आदमी जौन अपने गाँव में विकास लावे चाहता है, तो विकास आए कि भगावे चाहता है? हमरा गाँव में विकास ना होके चाही। अच्छा। हम विकास कर लेब अपने गाँव में अपने। चला ठीक है, का करे का हो? तीन ठौर बनवावे के रहा ना, दुइये बनवा जे यार, ठीक। हाँ। हाँ, हमारा कट करा। कट कई दे। तू वहाँ विरोधी। विरोधी है, विरोधी है, है, ये का हुआ? विरोधी है। विरोधी ना, ना, आराम से बोला, होश में तनी बता देता ही। अरे हमसे होश में बोलत है। चलो, ठीक है, बने न दे बस। एक जने हैं ससुर नाती खाए पी ले हैं, घुसुरा रही हैं घरे मुही। एक बाल्टी पानी भरे जिन कहा, भैंस पियासी है। और पोलई काका? और भैया कोटेदार जय राम। जय राम। कैसे यार तू पानी भरता? पतोहिया ना भरत का? पतोहिया यार भैया बीमार है, पहुड़िया है। अच्छा, वो लखा दी तबियत देखाती ना बा। हाँ, तो ये बताओ कैसे चले? अरे बस वैसे आए यार। कहो कोटेदार, का कर तुम लेके आया है? अरे है? ससुर के नाती, का हो जाए तो बा? ससुर के नाती, अपने हियाँ राशन नहीं कोटा से आवत है। अबे यार, तोरा कौनो प्रधान राशन कार्ड नहीं बनवा पाइस। तो का करे पूछा अपने की आवत ही बार बार? अरे साले ठेला, कैसे इज्जत से बात करे चाहिए तो का? अरे काका शांत रहा यार, काम से आई समझे। कौन काम से आया? हाँ? कल राशन बटे समझे, तौले काहे बरे यार काका। आराम से ना बोल सकत यहाँ तू। तौआ ता देखा था काका। तो फोन का करे ना क्या फिर? अरे यार फोन लागत ना रहा, हमरे के नेटवर्क ना आइने। ठीक है, तो उसके बाद मिलब। आ चुप्पे निकल लेना, फिर ना भाई, हेंगा साले तो का हम। चला ठीक है भैया, भैया हो भाई, तू कल, ठीक है? ठीक है। ठीक है। जल्दी जल्दी भाग चला, नाहीं त भगतो कुकुरे के नेकुरा है, सूँघ के पता लगा ली ना त हमार गोड़ो हाथ टूट जाए। हम थकु गए ही। इतना भारी है तो बस हम उठाउ ना पाउब, पता लगे उठावे लगी एक आध हड्डी मा खसक गए, प्लास्टर चढ़वावे के पड़े। तू अनेक ना ताना मारा, ठीक बा, मोटाइक नहीं। चला जल्दी। तो भगत के मेहरारू वही, तो कहाँ कोटेदार के साथे जात हैं? चलत ही भगत के लगे फोन लगावे। हेलो। हेलो, भगत? हाँ, भगत बोलते। भौजी कहाँ जात हैं हो कोटेदार के साथे? कोटेदार के साथे? हाँ, ये सेवारी सवारी जात हैं भाई, देखे। अरे यार भैया, तनिक नजर रखे रहे, हम आवत ही। देखा भैया, हम नजर न रख पउबे, हम लगाई खेत में पानी। और जानता है, अब चलावा ही निमरू के मेड़े कहती जात हैं। हम कहते टिकटवा बुक करे बाटे। अरे टिकट एसी वाला बुक करे, पगलानी है, जल्दी जल्दी आवा बस तू। कहो ए कोटेदार, कहाँ? रुको, तुमका बतावत ही हम। अब तू कहाँ जात गया है? कहाँ जात गया? चल सीधा घरे। चला तोका हम घरे बताई भाई, चल। चला तोरे महतारी बाप के बोलवाए का, तोका हम घरे बतावत ही। का बतउबे? तोरे साथे हमका रहिन का ना बा, ठीक बा कि नहीं? हाँ, तो हमरे साथे न रहबू तो ठीक है, लेकिन तोरे महतारी बाप के बोलवाए दी और हो जाए फैसला, ओकरे बाद तू जा। और वैसे भाग जा, चली फंसी हम। कमाई धमाई एक रुपये के ना बा, संझा सुबह पिए के दे बस, ये ड्रामा बा। कतो नून ना बा, कबो तेल ना बा, तोरे साथे के रहे? नहीं, खर्चा दूसर को चलावत है। बहुत खर्चा चला देत बाटे। हमका डाउट पहिले से रहन है, तब हमारा मूड खराब है। लौंडे का किचाइन करे आतन दोनों। बोले जिन बाबू, तू सब करावता। हम का करावती साले? जौन कोटेदरवा के अपने घर परचाए बाट्या। का भा? का भवा का? वह लेकिन का भाग रहन है। बाबू भाई, ये सब सहूर बा तोरे अंदर। तो का करी बाबू, इनके एक रुपया कमाई धमाई बा जो इनके साथे हम बीते? और काऊ ना देता तो काहे? कतो घुमावे टहरा लिए, ये कब एक बीता कपड़ा खरीदे हैं? नहीं, चली तोका रोज हम हवाई जहाज पे घुमाई, कतो दिल्ली घुमाई, बम्बई घुमाई। ये सहूरो जौन तहा बा ना, यही तोरे साथे ना रहे के मन कहत हमार। ता महतारी बाप देख के कह रहन बिया, खेती करे क्या, ठीक है ना, घुमावे बिना ना कह रहन कि तोका दे देते चार चक्का ले, ऐसे घुमावत रहा हमार बिटिया। हाँ, तो हमरे बाप से यो ना बताए रहे कि संझा सुबेर पी के आई तो खूनी थे हम इनका। चला भाई, तोका घरा खूनी थे। ये ससुर नाती, हम कहती बेटवा हल्ला गोहार एक गाँव में जिन ना था, जौन होई के बा, होई के बाटे। होई ना का है? तब का करबे तू? अब एक काम प्रधान के तरफ पंचायत करब, अब इनका छोड़ब हम। पंचायत करबे तै? और का, रखब ना हम। ले दुल्हन ढंढोरा पीटा तू। सही बा, पंचायत हो जाए तो छुट्टी तो मिल जाए। हाँ तो ठीक है, तोहरो देखा फिर हम। कहो निरहू। हाँ प्रधान जी। जौन खड़ंजा पास भराने ओके पैसा आई गया है कि ना, खाता में चेक करत हूँ? अबे नहीं आया बा, आए तो मैसेज आई ना। अरे यार, अधिकरीवा सब सोवत हा का? पता नहीं सोवत हा कि जागत हा, लेकिन नींद हमरे लागत गया है। प्रधान जी, हम बर्बाद हो गए। का भा हो? उन्हीं कोटेदार। का भा, राशन ना देहन का? नहीं प्रधान जी, राशन के बात ना आया है। तब? वही 5 किलो धानों के चक्कर में हमारे मेहरारू लेके भाग रहे हैं। का हो निरहू, इतनी बड़ी बात हमरे मौजा में होई गे हो? हाँ? पता ना प्रधान जी। एक काम करा, तू दुग्गे पीट द्या पूरे मौजा में कि आज पंचायत है 2 घंटा बाद प्रधान के दुआरे। ठीक है प्रधान जी। अब आई गया है जान ला पहाड़ ऊँटे के नीचे। पहाड़ ऊँटे के नीचे ना प्रधान जी। तब? ऊँट पहाड़ के नीचे आए बा। हाँ, वह, वह। एक काम करा। हाँ प्रधान जी। तू जा, और थोड़ी देर बाद आया, सबका लिया, ठीक है? तो कोटेदार कैसे हैं? हम बोलवाउब यार। ठीक है। अब जान ले, कोटेदार हमरे हथकंडा चढ़ा बाटेन, हम तो लखत रहे कबो मिले इनका फंसावे चांस। चलते प्रधान। ठीक है, आवा 2 घंटा बाद। सुनो, सुनो, सुनो गाँव वालों, एक जरूरी सूचना। भगत के मेहरारू का कोटेदार लेके भागत पकड़ा गा हा। तो प्रधान के घर आज हुई पंचायत, ये सब को इकट्ठा हो जाया। पंचायत की कार्रवाई शुरू कीन जाए। हाँ तो भगत, काव कहत रहे? हमार मेहरारू लेके भाग रहे। कहो कोटेदार, ई बात सही है? अरे तुहिन से पूछा था, ई बात सही है? सही है प्रधान। अच्छा, वो गलती करे है, वैसा बोलत है जैसे मिठऊ बोली। अरे तो हमारे दूर नहीं जमत है, भाग रहे, इनका ना जमत। बहुत अच्छा काम कर दे आ जाना। तो तोका हमरे खोंथा उजारे के रहन है? अरे खोंथा उजारी, अंडा ना फोड़ दीने। अरे पाँच देब गलवाई हो, जान लेहा भाई। शांत रहा। एकदम व्यवहार खतम कर देब तोरे साथे। का व्यवहार बहुत, शांत रह तू अब। व्यवहार बहुत ज्यादा रहन का? अरे भैया प्रधान, व्यवहार में बट्टा लगाए आए हमरे घरे में आए। कहो। दे देत रहे प्रधान का। का देत रहे? गेहूं चाउर देत रहे। गांव चीनी के उतना दी भले, लेकिन इनका चीनी देत रहे। तबा मिठाई में फेटार पड़ गवा। फेटार ना है प्रधान जी, तब? कीड़ा पड़ गया। अरे वह यार कीड़ा। हाँ। का हो भगत? हाँ प्रधान जी। ई बतावा, तू अपने मेहरारू के ना संभार सक्या? अरे संभारत तो रहबे बे, लेकिन जब से व्यवहार बने न इनसी, रोज आवत जात हाँ। हाँ। अब हम कितना नजर रखी? अच्छा, तो एक काम करा ना, कैमरा लगवा ले एक रहन घरे। अरे बोर्ड में लिख देता है, आप कैमरे की नजर में है। बस। यहाँ खाए बिना पैसे ना, ना कैमरा तली लगवाई 25-30 हजार के। और कहो कोटेदार, हाँ। तब हर महीना राशन सरका जात रहन है, जब देखा पता चला हइये ही ना है बा, पब्लिक जाए हइये ही ना है बा, राशनवा है नहीं कि सब दई देत रहा उठाए का? अरे ना प्रधान, अपने घरे के राशन कार्ड के देत रहे इनका। अच्छा। उतना तू लायक है यार कोटेदार, अपने घरे के राशन कार्ड पे। तो ई बताओ, तोहार का मर्जी है? अरे बोला कुछ महारानी। हम इनके साथे ना रहब, हम कोटेदार के साथे जाब। मुंह बंद कर लू ना, ठीक हो ना, बता देता ही हम। आप करा पंचायत प्रधान। इबने बाबू तो कहत रहे कि गोर मेहरारू से बियाह जिन करावा, गोर मेहरारू लबलबाई होती। अरे तब तू फाट पड़े हा। कहते ही फालतू ना बोले। अब मुंह बंद कर ना भाई, पीटे लागा फिर भाई। ए भगत, पंचायत में जान ला, पंचायत के नियम के उल्लंघन जिन करा, बता देता ही। हाँ तो उनका पीटबे तो हम पीट देबे भाई। तू का पीटबे? का करबे तू? का करबे? का करबे? का करबे? अरे, अपने घरे खो जा। अपने घरे खो। ए, हट बे! हट! अरे, शांत रह जा यार। दिमाग खराब करे यार तुसे। ये पंचायत हो जाएगा, ऑर्केस्ट्रा देखे आया। प्रधान जी, कौन को हमका चाप दे? कौन मारिस हमरे निरहुआ का? तू दूसरे देखा पाए। ओ प्रधान, मतलब हमका दुआरे बोलाई, पंचायत करवाता है कि बापू से हमका मरवावत आई है। थमा रहा कोटेदार, चल के बैठा, बैठा चुप मारे। मुन चल बे। पंचायत कुछ नियम कानून है ये ना, है ना? लाठी चलावे हम का करे, हमरे दुआरे आया हो? तो ये पहले तगवानी नहीं। अरे तो जोर मन घर तो कही है हमरे घर में। अरे मारे धमकी काहे देता तू यार? हमार मेहरारू है, मारत है जोन करब। अरे यार, अब देखा, मेहरारू तो भाग गए उनके साथे। अबे फैसला नाहीं भा। भैया तू पकड़ा। का होई? ए, कह दे अरबी ले, छुट्टी मिल जाए फिर। ए यार, निरहू हम का चाहता है, इनके से मूड़ फूट जाए। है का, का? ई बताओ, तू केकरे साथे जाबू? सही सही बताओ बस। कोटेदार के साथ ही जाब। होई ये फैसला। फैसला हो गया। आज देव कलमा कहा कहीं। ए, फैसला ना होई गया। मूड ना खराब है। दोनों जने जिए न देब, जिए न देब। वो कैसे हो? वो कैसे न जिए देब? कुछ भा प्रधान, जिम्मेदारी नहीं होई है। अपने मेहरारू के समझावा, 4 दिन के टाइम देत ही। अगर तू अपने मेहरारू के समझा लेबा, तब तो इनके साथे न जाए, नहीं तो नहीं साथे जाए अब। हाँ, तो 4 दिन में एको दिन न मिलिए ना, फोन उन करिए चला, इनका। ठीक है यार। ए, कोटेदार, फोन तू आप हमरे हियाँ जमा करबे, ठीक है? आ 4 दिन तू हमरे हियाँ रहबे। अरे, तो नहीं फोन वाला ही ले ना, फोन हम ना करब। आज बाद हमें लगे फोन न करे, बता देता ही। अब का रही जोन फोन करब, हाँ? और तो हाँ, संबंध व्यवहार खत्म, हमार तो है। अरे, खत्म है, जा। शांत रहा, तोहरो फोन हमरे हियाँ जमा होई। फोन आपन दे। हम कैसे बिना फोन के रह ना पाउब हम? हाँ, तो फोन निकाल के दे बस तू। आ तोहका हमरे हियाँ रहे का है, ठीक है, 4 दिन। अरे 4 दिन समझाइए अपने मेहरारू, अगर समझाए लेहिन तब तो ठीक है, ना तो अगर तोहार दू जने के प्रेम व्यवहार ज्यादा होए ना तो आप लेके जाए। प्रधान जी, कोनो मतलब ना निकले, हम समझब, हम सब ना। ले, का मतलब? अरे तो ना समझिए, तो इनके महतारी बाप आइए तो हियाँ से हियाँ, ओकरे बाद तू हुआँ से ले आई के आया। नैहरे से भगाए ले आओ। नैहरे से भगाया। चला ठीक है। हम खुदे उबियान है, हम खुदे लखत इनके महतारी बाप को बुलाई, इनका हियाँ भेजी। तू यार भगत लेकिन बहुत पिचाली इंसान निकले। हमरे दुआरे आज ड्रामा कई के ये बिना फैसला एक तरफा कई दिन। अरे प्रधान, उनका ना देखा था कैसे बात करता है? तू बोला ना, बता देता ही। का भा है मरे? वो तो हमारा जानता है प्रधान, प्रधान कोटेदार सब एक्का खपरी के नहवावा है। हाँ ही एक खपरी के नहवावा हो। हम दू जने भाई भाई है, का कह ले जा? है तो ये। अब जा जीत के दिखाया तू। अरे जीतब हो, तोरे तीन मुर्गी के ओटे से हमरा का 500 वोट में कटवा ली तो कुछ ना भाई, हम जा। अरे जा, टीड़ी ऐसा फिरी फरका, समझे? प्रधानी हटावे। कोटेदार। हाँ प्रधान। तू टेंशन न ले। ठीक है। ओ प्रधान जी, का हाल है? ठीक है। ठीक। प्रधान जी ना, कोटेदार है ना। तो का, अब कहा तो भाई भाई दोनों जने। अरे हमार कहे मतलब यार, कहा ना जात। अच्छा। तोहार फोन दे दी। हाँ। ठीक। और हना ले उनका ही फोन, एका उनका दे दे है। ओकरे बाद ना तू इधर से फोन कइके बाकायदे बतलाया, और वो 4 दिन समझावे अपने मेहरारू का, और तू इधर से जान ला भूत चढ़ाए रहे। ठीक है प्रधान। हाँ, जब तक भूत अभुआए और खेले, तब तक जान ला काम तोहार होई है। चल, देखा तो भैया, हाँ? उनके सढ़ुआइन उढ़ुआइन, ऊ तोहार सढ़ुआइन उढ़ुआइन नहीं है। अब सढ़ुआइन हम ना जानते यार। अच्छा। आ यार निरहू, एक काम करा, बजट चेक करा तू बस उहे। प्रधान, चल दे। हाँ, चला। ए! हाँ? अरे साइड से यार कोटेदार कुछ पहुँचवाए दे हमरे लगा। चला ठीक है। हाँ। गड़बड़ाई के बजट। फिर से करा यार, कैसे कौनो सारन खोंच देन का, पैसा कट गवा पूरा।